अरे बरसे रहा भगवान, बरसे रहा। अरे भइया, सावन मा झलुआ झूले मजा आइ जात बा आज। पानी बरसत बा झमाझम, हमरे सबके झलुआ भइया पौंगत बा हमाहम। आहो बनवारी भइया, यही सावन मा जाना अपने सबका आजादी मिलत कुछ दिन की ताईं, जब अपने सबके मेहरारुआ कुल चली जात ही नैहरे। हमार तो मेहरारुआ कलिहे चली गई नैहरे, अब आराम से हम आजाद हई। अरे सुखवा, आज हमरो मेहरारुआ नैहरे चली गए होए, आए होए हमार सरवा लइगा होए लियाइ के। अब तो हमहू जान लिया एकदम आजाद हई, चाहे जब मन करे आउब झलुआ झूलब, और जब मन कहे जाब बजारे घूमे। अब केहू के डर ना रहे हमें कुछ दिन तक, आराम से जिंदगी जियब। हाँ बेटवा, बतिया तो सहिन कहत हा। हमरे बूढ़ा हइन तो वही नैहरे तो ना जइहें, लेकिन कौनो बात ही ना, उनका हम कुछु ना मानित। ए भइया पुतई, तनी तेज से पौंगवा मारा हो, लहरावा खूब तेज। यादव हो, तू तनी कमई जोर लगाया, आज पता लागे डार वार टूटी जाए। हाँ यादव बेटवा, तनी कमई जोर लगाए के पौंगा मार्या। अरे ठीक बा छेदी काका, हम जानत हई ओतना। हाँ तो भइया लहकाए के पौंगावा झुलावा खूब तेज, आ मजे मजे तोहरे सब यार झुलावत हा। अरे बनवारी बेटवा, सावन मा झलुआ झूलत हा तो खाली ऐसे रूखे सूख रहे। अरे कुछ कजरी वजरी गावा। ए छेदी काका, काहे ना गावा जाए? आज एतना बड़ी खुशी के दिन बा, सबके मेहरारू नैहरे चली गए हैं, आज तो कजरी गावा जाए, नाचो जाए। हाँ तो बनवारी भइया शुरू करा हो, कौनो लहरावा, अरे सब पुरवावा जाए। हाँ हाँ बेटवा शुरू करा। अरे झुलना, हे झुलना, हे पुतई झुलना, झुलना, हो झुलना, हे सुख्या झुलना, झुलना, हो झुलना। अरे यार, झुलना ही झुलना करबा कि ओकरे अगवो कुछ गउबा? अरे गावत हई भइया, गावत हई। थोड़ी मौसम बनावा दिया पहिले। अरे झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। लागल मास सवनवा ना, हो भइया, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। झुलना हमई झुलावा मोरे पुतई, लागल मास सवनवा ना। अरे लौंगा इलायची के, अरे लौंगा इलायची के। हाँ हाँ बेटवा, लौंगा इलायची का हो? अरे छेदी काका, भुलाए गएन हो लौंगा इलायची के बदिया। का यार बनवारी, पूरा मूड खराब कइ दिया तहा तू। अच्छा भइया, दूसर गावा जब एका ना याद बा तउ। अरे झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। हाँ, झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। अरे यादव झूलई सुखे झूलई। यादव झूलई सुखे झूलई। हाँ, यादव झूलई सुखे झूलई, झूलई पुतैया भिखारी ना। हाँ, झलुआ झूलई कदम की डारी, छेदी अउ बनवारी ना। झलुआ झूलई कदम की डारी, छेदी संग बनवारी ना। अरे बनवारी भइया, हमें काहे भिखारी बना दिया था यार? अरे पुतई भइया, वैसे मजाक मा राजू गाय देहेन, का तू भिखारी फुरेक होइ जाबा? अरे बनवारी बेटवा, तोहार कजरी सुन के हमें अपने बचपन का याद आइ गए। बचपने में जब हम नन्हुआर रहेन तो हमरे महुआ के पेड़ रहा एक ठी बड़क के। वही महुआ के पेड़े में एक ठी बड़क के झलुआ परत रहा। और गाँव भर के कुल मेहररुआ आवत रहिन झलुआ झूले। और हमार बुआ हमहू के लइ जात रहिन झलुआ झुलावे जान्या। अब झलुआ झूलत के हमरे बुआ एक ठी बड़ी नीक के कजरी गावती रहिन। और वह कजरिया हमें याद आवत बा अबहीं। अरे तो छेदी काका, देर काहे करता है? लहरावा फिर अपने बुआ वाली कजरी। हाँ छेदी काका, गावा तुहूँ एकाध कजरी राजू। हाँ तो सुना बेटवा, हमरे बुआ कौन वाली कजरी गावत रही। अरे झूलइ गया झलुआ कन्हैया धरइ अचरवा, अचरवा बीचे लगई रे झालर मोतिया। अरे वाह छेदी काका वाह, लहकाए रहा, लहकाए रहा। झूलइ गया झलुआ कन्हैया धरइ अचरवा, अचरवा बीचे लगई रे झालर मोतिया। झूलइ गया झलुआ कन्हैया धरइ अचरवा, अचरवा बीचे लगई रे झालर मोतिया। हाँ, अचरवा बीचे लगई रे झालर मोतिया। बुढ़वा, तू आज हियाँ झालर मोतिया गावत हा? अरे छेदी काका हो, देखा काकी आइ गइन। अरे बूढ़ा, हियाँ कैसे चली आई तू? बुढ़वा, तू ज्यादा झलुआ झुलासा होइ गया हा। तुहसे कहे रहन कि बर्तन माँज के खाना बनाइ दिहा। हमार दुइ ठी धोती बा, वहू छाँट दिहा। और तब से हम बजारे चली गए, फेशियल कराए चली आए, अबहीं तक तू खाना नाहीं बनाया, न बर्तन माँजे हा। अरे बूढ़ा, आराम से बोला, देखत क्या है, यहीं गदहरा यहाँ कुल। अरे गदहरा यहाँ तो गदहरा का करी है? अरे छेदी काका, खाना वाना तुहिन बनावा थ्या हो, बर्तन वर्तन तुहिन माँजा थ्या? अरे छेदी काका, वास्तव बहिरे बहुत हमरे सबसे हाँका थ्या कि हम अपने मेहररुआ के लाते के तरे रखे रही थी। अरे सुखे बेटवा, उ सब बात छोड़ा, बाद मा बताउब का मैटर बा। अरे चला बूढ़ा चला, बर्तन वर्तन माँजे में कहाँ केतना टाइम लागे। अबे फट अधनी बर्तन माँज के अब खाना बनाए दियत हई, खाऊ बढ़िया आराम से बैठ के। अब कपड़वा के छाँटे हमार, तोहार मौसिया? अरे नाही, कपड़वा छाँटे में काउ बा, कपड़वा तो हम रोजे छाँटी थी, छाँट दिए वह कपड़वा, चला। अरे मोरी मैया, देखत हा भैया, हम तो सोची खाली हमहिन मेहरारू के माया में फंसा हई। तो हिये देखा, हिये तो बड़े बड़े मेहरारू से नाय बचा है। अरे भैया, इ तो हमारी जान पुश्तन से परंपरा चली आवती बा, तब तो यार। बुढ़वा अबहीं उतरे कि नाय, कि लाई बेलनवा? अरे नाही बूढ़ा, बेलनवा काहे उठउबू? बेलना तो हम उठाउब, अबे बेलना से रोटी पोइ दियब। चला, चला। यह देखा दीदी, यह झलुआ लाइ के डारे हैं जीजा। अरे मोरी माई, ई तो हमरो मेहररुआ आइ गए। बनवारी भैया, अब तोहार नंबर आइगा। ई बतावा, ई झलुआ तू कहाँ से लाया हा? अरे चुलबुला क माई, ई हम झलुआ ना लाए, ई तो सुखवा का झलुआ आए। हाँ? सुखवा झलुआ आए कि हमार वाला आए झलुआ? वही टाँड़े पर झलुआ लुकवाए के रखे रहे। अहो देखा, बिना हमसे पूछे ये लाए झलुआ ही डारे हैं। आ झूलत है मजे से। मेहरारू होइ गया है, झलुआ झुलासा है। अरे मटकऊ, का खाली मेहरारू झलुआ झूले जाना थिन? हमरे सब मनई ना होई? मनई हुआ कि गदहा हुआ, अब्बे बताई थी हम तुम्हें। उतरा अब कल्ले मा, बहुत झूल लिया झलुआ तोहरे सब, अब हमरे सब झूला जाए। हाँ, हाँ, दुल्हनिया, चल, चल, हम आओ तनी झुलवाई दे झलुआ। अरे यार, सुखवा, अब का करा जाए यार, अबहीं मन भर के यार झूलू नाहीं मिला रहा। उतरा जीजा, हमरे सबका झूले दिया। आवा झूला, आवा झूल लिया तोहरे सब। चला हो छेदी काका, उतरा। हाँ पुतई भैया, मारा पंगवा खूब तेज। यादव भैया तो खूब तेज पंगवा मारा, झुलावा खूब तेज। हाँ, हाँ, भौजी, ई लिया, बस देखा, पुलैया तक पहुँचाए दियत हई। हाँ भैया, हाँ, खूब तेज झुलावा। हाँ बेटवा, झुलाए रहा, खूब तेज झुलाए रहा। अरे झलुआ पर मुनि पर्वत पे हम सखी झूलई जाबई ना। झलुआ पर मुनि पर्वत। अरे मोरी भैया, अरे बुढ़ऊ उठावा, अरे चुलबुला के बाबा बचावा। अले मटका और झूल लिया झलुआ, और झूल लिया। एक तो वैसे ये दउआ अतना मोट के रहा, ऊपर से नहु मटकउ गइन बैठ गइन। बेचारा झलुआ केतना लोड उठाइन पाए।